अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाएं हम भारती। ओ मैया, हम सब उतारें तेरी आरती। हे माता रानी, हमरे पूरे परिवार के रक्षा करो और हमरे कलुआ के सद्बुद्धि दियो, धन दौलत दियो। और बनवारी का भगवान राम जैसन बनाओ माता रानी, छिनरापन छोड़ दिया माता रानी ये। देख लियो हे बाऊ, ई पूजो करत के गरियौते रहत ही हमेशा हम्मे। देख लियो हे कितना दुर्दशा है हमार। कल्लू और कल्लू के दादा दोनों जने माता रानी के पैर छुई के आशीर्वाद ले लियो। हे कलुआ, त नहाए धोए के आए है कि नाई? ए बड़की अम्मा, हम नहाए धोए के आए है, और तुम्हें भरोसा ना हो तो जाओ छत देख लो, अरगनिया पे हमार चड्डी सुखात बा। अरे तो दहिजरू क पूत, हम तुम्हें जानित है, कच्छवा तो पनियो में ऐसे भिगो के ले जाके टांग दिया लेके हम नहाए है। कहो झिनकू क दादा, ये नहाए बा कि नाई? हाँ, हाँ, आज सुबहिये ही नहाइस, हमरे संगरिये नहाइस है। ठीक है, जब नहाए धोए है ना तो जा माता रानी गोड़ धइ ले, और जौन मंगबे तो आज सच्चे मन से सब पूरा होई। माता रानी से कह दे कि सद्बुद्धि दिया, पढ़ाई लिखाई में तोर मन लागे। हे माता रानी, हमें एक अच्छी सी प्यारी सी सुंदर सी मेहरारू देवाई दियो, बियाह कराई दियो माता रानी हमार, हमरहू दुल्हन लावे के मन कहत बा। अरे, ये का कह दिया रे कलुआ? अरे नाई बड़की माई, हम कुछ नाई कहे ना, कुछ नाई। अरे तो हमें पागल समझते, हम नाई सुने ना का कहे माता रानी से। अरे वहाँ समझे का हो बड़की माई, वो तो तू हइये है। अरे कलुआ, अब हमरे मुँह से ते कुछ उल्टा सीधा निकलवाओ ना, आज हम भूखी ना होइत ना तो तोहर यस पिटाई करित, यस पिटाई करित कि सुधर जाते बात तू। अरे छोड़ जाए दे रे झिनकुआ के माई, ये कलुआ बदमाश वैसे हइये है। अरे तू सुने है, ये काव कहिस है माता रानी से? अरे हम ध्यान नाई दिहन, काव कहिस है सार? अरे तू ऐसा नाई ध्यान देते, तोहार ध्यान कहाँ रहा? अरे हम सोचत रहन कि जाई फल ले आई तोहरे खातिर, केरा, सेव, अनार और 2-3 किलो सिंगाड़ा ले आई कि तू खाई लो कुल और भूख न लागे, क्योंकि निरा जल तो भूखी रह नाई पैबू। जाओ, जब तोहार यह नियतिया रहा तो हम कुछ खाबे न करब, ना हमरे खातिर कुछ लायो। आज हम निरा जल भूखी रहब, चलत है अब हम घरे। हे बड़की अम्मा, उठ जाओ, रिसियाओ ना बड़की अम्मा। बताइ दियो बड़का दादा का ले आवे, खाए वाए लियो कुछ बड़की अम्मा। अरे निरा जल ना भूखी रहा, उठ जाओ बड़की अम्मा। अरे झिनकुआ के माई, रिसिया ना, रिसिया ना। चल बता दे का ले आई, केरा, सेव, अनार ले आई कि औरो कुछ लाई, बता दे, चल। ए बड़की माई, बोल दे बड़की माई, बड़के दादा कुछ पूछत हिन तुहसे। नहीं, हमें कुछ नहीं खाए खाए, हम निरा जल भूखी रहा, चलो भागो यहाँ से। अरे कलुआ कह दे, उठ जाए, बताए दिए, जौन कहे तौन ले आई, न तो भुक्खड़ महारानी के ना, अब्बे पेट में कुछ नाई जाई, तो उठब बैठब अपार होइ जाई इनके। अरे का बड़का दादा, तू ताना मारे हो, जाओ ले आओ कुछ सेब, केरा, अनार, चाहे जौन ले आओ, और हम तब तक जगाई थे बड़की माई, तब उठ के खइहैं, जाओ तू लेके आओ। ए बड़की माई, गा हैं बड़के दादा फल आने, उठ जाओ, उठो खाई लो बड़की माई। हे कलुआ, अब तोका दुई तीन हाथ हम लगाई देबे का बताई दीत है। हम सूतत है, हमें सूते दे, आज हम निरा जल भूखी रहब। हाय लो कल्लू बेटवा, ये कुछ बतावत नाई रही, तो यही के नाते हम सेब, केरा, अंगूर कुल ले आयन, जौन मना कहे तौन ठूस लिए। अरे बड़की अम्मा, उठ जाओ, काहे जिद किहे है? हम कहेन ना कलुआ, चला जाता यहाँ से दहिजरा का पूत। ए हो देखो बड़का दादा, ए ललकी काकी तो चाट चाउमीन का करे लेके आए बाय। कहाँ रे कलुआ, कहाँ ललकी चाट चाउमीन लेके आए बा? हमें तो ना देखात ही। देखियो बड़का दादा, यह है मेरी निरा जल भूखी है, अबहीं जगावत रहन कुछ फलाहार कइ लो, तब ना उठी, और चाट चाउमीन का नाम सुनते उठ के बैठ गई। लियो अच्छा बड़की अम्मा, लियो खाई लो, रिसियाओ ना।